हमारे ब्लॉग में आप सबका स्वागत है। भैया हरेन, आप सब कैसे? उम्मीद करते हैं अच्छा होंगे। हम गोल्डन कॉमेडियन की बात है। भैया, हमारे ब्लॉग में आप सबके स्वागत है। बस ऐसे ब्लॉग में बना रही, बहुत मजा है, बहुत मजा है। आप सबके चलते सीन दिखावा है, वीडियो शूट होता है दीपावली वाला। ये दीपावली नजदीक आवत है, क्या भाई सीन रहे वो चलता है। ए मोटू, वाह। डिग्गी में डाले थे, डिग्गी में, डिग्गी में। अरे, वो झोलों में लेके जा रहा है। भैया हरेन, सर जी। का सर जी? का सर जी? ये का है? हाँ? ये का है? अरे यार, दीपावली वाला वीडियो थोड़ा दिक्कत हो गई। दिक्कत का, थोड़ा लेट। बहुत ज्यादा लेट हो गया है। तब लेट शूटिंग करता आदमी। आज दीपावली 3 ही दिन बाद, जान लो भैया ने भी पर होता लगता है। ये समझ ले दीपावली के दिन पहले वीडियो आए, लेकिन अब आए समझ आवत आए, 17 तारीख की वीडियो आई, आई। भगनक बिया। भगनक बिया, जाके देखा था एकदम दमदार वीडियो, वही चक्कर में लेट हुई ये दीपावली वाली वीडियो। लेकिन ये दमदार, ओकर बाद फिर जो वीडियो वो दमदार है, शूटिंग कंप्लीट है, दो वीडियो शूटिंग कंप्लीट है। बस ऐसे देखत रही, इतना मजा आए। तो आप सब ऐसे प्यार और आशीर्वाद बनाए रखा जाए, हम सीन पड़ता हूँ, जाए देखा जाए धक्का धक। यार, बहुत मजा आए, बहुत मजा आए, बस आप सब देखत रही, बस देखते हैं। बम ला रहे हैं, दगाए देन पूरे जल के। चला, आप सबको बैकग्राउंड दिखाओ तो। ई बताओ भैया, कौन जरूरी है तोको गोलवा चेक करे के? जरूरी है तोको बड़का गोलवा करावे, कौन जरूरी है तोको बड़का गोलवा करावे? हम सोचे यार, इतना बड़ा बात देखी, निक दगत है कि नहीं? ला, निक दगत रही होगा। वीडियो बनाओ, वीडियो बनाओ, वीडियो बनाओ। हाँ, चला। बोला। का हो भैया? का? कौन जरूरी है तोको बड़का गोलवा दगावे? हम चेक कर रहे थे। राम राम भाइयों। देखी, तेरी तरह से धीरे धीरे लगा कर। क्या सीन है? बाबू आए। ला बेटवा। अले। ला। ये घोड़ा ना, तोका पूरा गाँव देखा यार, देखा नहीं ला। सही में? हाँ, हाँ, बिल्कुल। मंगल भवन अमंगल हारी। A few moments later. रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की। हाँ, मामी। अरे, बचा ले। अरे, अरे, बाबू, ये कपड़ा लेके आ, लड़की खाती। बताओ, देखो, मुझे ना, भैया, का उज्जर के कफन ओढ़ाया हमरे बेटवा के? टेक्नोलॉजी, टेक्नोलॉजी, टेक्नोलॉजी। No, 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 no. नहीं तो पूछा, तब नहीं तो पूछा। बाबू, ए बाबू। अच्छा, ये बतावा, मान लो लड़के रहा कहिए। बनाओ भैया उनका। तो गाइज, इधर हो रही थी शूटिंग, चंटू भाई जी देखा। यही बहाने नहाए ले। सूखल बनस न पारल करा, तेल कड़ुआ लगा के मारल करा। बढ़िया वीडियो बना देता है। हाँ? पैसा लागे। वीडियो पैसा जमा हमका 1000 रुपये दे दिया है। गाना बाबा। तोका देखा तो कफन है, कफन। ये तो सार कह रहा है कि बाबू ऐसे कपड़ा नहीं, हमका पूरा गाँव देखा है। अब मान ले लड़के रहा कह दिए, अब तू बुढ़ाई जाए तो कफन लेते आया। हाँ, ले आओ। जब ऐसे काम करे तो का करब? कहता है, बाबू, हमका ऐसे कपड़ा ले आया, पूरा गाँव देखा है। जौन तू तोहारी लाड प्यार रहा ना, एकदम जान कुछ बोला जी ना, जान ले। दिमाग खराब करे हो। क्या का कपड़ा बदलवाओ? का तोहका के तोसी कम एकदम उबिया गई। चला बेटवा। उबिया गई है। कान खोल सुन ले, इतना तू बढ़ाए बाटू ना, इतना जी बढ़ावा लड़कियां करना है, तो एक दिन का एकदम का भाई करी? काम हो जाए। दयावंत चार भुजाधारी, मस्तक सिंदूर सोहे मूस की सवारी। अंधन को आँख देत कोढ़िन को काया, बाँझन को पुत्र देत निर्धन को माया। सूर श्याम शरण आए सफल कीजे सेवा। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा। बोलो गणेश भगवान की जय। और सुना, तू दोनों जने घर छोड़ के कतौ जाया जिन। ई ना कि रात होई के बाद चली गोला दगा आई, कतौ जाए के जरूरत ना। हाँ? जाए, चले। चले जाओ। चले। रेडी मोटू? Hello, hello, hello. और सुना, दोनों जने घर छोड़ के कतौ जात जिन जाया। ई ना कि रात होइ गया है, चली गोला दगाई, समझे? इतना बड़ा गोला लेहे यहाँ कि जहाँ दगे ना, चिक्कन कई दे, एकदम साफ सुथरा है, तुहूँ से चोटाए सकत है, समझे? हमका ओरहान सुने के ना चाहिए, बताई देते हैं। ठीक है ना, जब कहूँ। हाँ, यहीं रहा और पूजा करा बस। चला, वो फ्लोर चढ़ाई दो, हाँ, एकर बाद ना। जय। 11 गुरु जी अपने लगे। एक ये ओरे ले, ओरे ले, हाँ, चले। रेडी? हेलो, हेलो, हेलो। बोलो गणेश भगवान की जय। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता सती पार्वती पिता महादेवा। एक दंत दयावंत चार भुजाधारी, मस्तक सिंदूर सोहे मूस की सवारी। अंधन को आँख देत कोढ़िन को काया, बाँझन को पुत्र देत निर्धन को माया। पान चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा, लड्डुअन को भोग लगे संत करे सेवा। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? जय गणेश, जय गणेश। पीछे देखो, पीछे। माता सती पीछे तो देखो। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद। ये करिहैं लफड़ा कुछ न कुछ, हमका लागत बा इन्हन। निरहुआ, मोटुआ। अरे, देखा तो कतौ गएन तो ना, नाच पर जाना और